सब भैया और बहनी हरन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पे फिर से आप सबके एक बार बहुत बहुत स्वागत करते ही। बरसात होत है, सब लड़के अपने घरे में बैठा बाटे। यही बीचे में हमार लड़के जौन हैं, वो अपनी दादी अम्मा से आज कहानी सुनत हैं और कहानी सुने जौन ओका वीडियो बनाए हैं और हमसे बहुत रिक्वेस्ट किहे हैं कि हम एका जौन है आप सब तक पहुँचाई अपने चैनल के माध्यम से। तो लड़कन के मान सम्मान रखे के लिए भैया आप सबसे निवेदन करते ही कि कहानी का पूरा देखा जा और दादी और नानी के कहानी का फिर से जौन है जीवंत कइ दीन जाए। तो सीधे कहानी पे आवा जाए। एक राजा रहे, तो उनके लड़िका बच्चा नहीं रहे। सात रानी उनके रही ही, उनके लड़िका बच्चा नहीं रहे हैं। तो एक दिन जंगल में गए शिकार खेले, तो पंडित से मिले, तो पंडित से कहत हैं, "पंडित जी, हमरे सात सात रानी हैं, हमरे लड़के एक्को नहीं ना।" तो कहीं, "चला ठीक है, ये जंगल में एक ठी बेल के पेड़ है, तो वहाँ सात बेल एक घौदा है, ओका दहिने हाथे मारा, बाएं हाथे लोक लिया, और वही के लइ जाए के रानी के खवा दे, सबके लड़िका होइ जाए।" कहे, "ठीक है भाई।" गए, दहिने हाथे मारे, बाएं हाथे लोके और लाए के सबका दे देहे। तो छौ जनी तो खा लिही, सतई जनी जौन रहे, वह खाना बनवत रहे, वह अपन किचन में धइ देही, कहीं बाद में खा लेब। और बाद में खाए के उनके जौन रहे फल, उ निउरा जुठार देहिस। जब निउरा जुठार देहिस, बाद में फुर्सत पाई तो खाए लिही। तो सातों जनी, छौ जनी के लड़िका पैदा भवा और उनके निउरा पैदा भवा। भाई सब हंसी मजाक करे लागी, लेकिन वो जैसे सातों जनी आपन लड़िका पाले, वही हिसाब से अपने निउरा का पाली। तो बड़ा होइ गए निउरा, तो सब जने परदेस जाए लागे। तो निउरा कहें कि हमहू जाबे, माई हमहू जाब परदेस। कहें, "भैया तोहार निउरा जात का तो कुकुर बिलार तोहका तोड़ डरिहें, कहाँ तू जाबे?" कहे, "नाही।" भाई जात रहें, सबके छौ जने के पीछे पीछे जात रहें। तो एक जने कहत हैं, एक ठी इंदारा परत कहत हैं कि निउर भैया होते तो ठंडा ठंडा पानी न पियौते। कहें, "आही भैया आही।" तो कहें, "कैसे लउबे?" तो उनके हाथ में लोटा पकड़ा देहें, उनके गटई में अंगौछा बांध देहें और ढीला कइ के अंगौछा बांधें कि जे लोटा बोर के जो हों तो वही में इंदारा में रह जइहें। भाई वही तरह केहें, निउरा गए पानी पे लोटा भर के, तो हुमासे, तो भाई वो गिर गए वही में, सब जने चला गए। तो एक जन पनिहारिन पानी भरे आई, तो उनके बाल्टी पकड़ लेहें, कहें कि हमका निकाल लिया, हम यही में गिर गया है। भाई उनका निकाल लिहीं, तो फिर पीछे पीछे वो भाग लेहें। तो गए तो एक जगह जामुन के पेड़ रहा, तो जामुन के पेड़े के नीचे पहुँचत हैं सबने, तो कहें कि निउर भैया होते तो गल्लू गल्लू जमुनिन खवौते। तो निउर भैया कहें कि अही भैया अही, तब कहें आवा। भाई उनका का कहें, जामुन वो गिराएं और खाएं, सबने जामुन वामुन खाए के उतरे के समय का कहें कि बैरी के झांखर लाए के आरी आरी कुल रूंध देहें कि ये जौने से कि उतर न पाऊँ। अच्छा भाई, सबने छौ जने चला गए, वो कौनो तरह डारी फारी कहीं कूद फांद के फिर चल देहें। तो गए जो कुछ दूर चला गए, तो भाई सबने एक गाँव में पहुँचे, तो कहत हैं कि हमका नौकर रख लिए, हमका नौकर रख लिए। तो छौ जने मनई रहे, उनका सब रख लेहें। तो वो एक ठी धोबइन कपड़ा धोए के जात रहा, तो उसे कहें धोबइन, कहीं का? कहें हमका नौकरी रख लिया। तो कहीं कि काव तू करब्या? तो कहें कि जौन कहबू तौन हम करबे। कहें माँ गदही चरौब्या? कहें हाँ। कहें माँ लादी ढोब्या? कहें हाँ। भाई रहे लागे उनके हियाँ, वह आपन लाद दिए, ओपे जो कपड़ा लत्ता, तो वह आपन कपड़ा लत्ता लेके चला आवे, उनके छोड़ दिए, गदही चरावे, उनके बिटिया एक ठी रहे, ओका खिलावे, यही तरह करें भाई, रहें, खाएं पिए आपन। तो एक दिन बिटिया के उनके टट्टी लेके गए, टट्टी ला कहीं ले जा भैया, निउर भैया, वही घुरवा करा दिया। तो गए भाई, तो कहें कि टट्टी किहू तो पेशाब न किहू, पेशाब किहू तो टट्टी न किहू, और नहीं तो अपनी माई के धरोहर बतावा। तो वह कहीं कि भैया हमका सब करे दिया, हम अपनी माई के धरोहर बतउबे। कहे हाँ बतावा। कहीं वही चूल्हा के लगे हमार माई जौन है, आपन गहना रुपया जौन है, वही में चांदी के रुपया है, गहना है, वही के तरे मुँदे हैं। कहे अच्छा। भाई लेके आए, आपन एक दिन दो दिन रहे तो वह नैहरे जाए लागी। तो बिटियो ले लिही, अपनो चली गई, कहीं निउर भैया और गदही चराया और घर दुआर देख्या। कहें ठीक है। भाई बाहर से ताला लगाए लिही, बाहर से ताला लगाए के चली गई, निउर का खाना पीना धइ के गई, कहीं यार रात के आउब ना। कहें ठीक है। भाई तो वह का कहें कि पंडोहे कहीं घुस गए, पीछे से घुस के गए, ओका खोद डाए, खोद के एक ठी गदही, वो रहा है कानी कानी गदही, वही के पेटे में सब भर देहें। रुपया गहना सब वहीं जितनी चांदी के रुपया रहा सब भार देहे। तो जो धोबैनियो लौट के आई, वठिन लीप पोत के बराबर कइ दे रहे। धोबैनियो आई तो एक दूसरे दिन कहें कि हे धोबैन, अब तो हमरे माई के सुध भया है, हम जाब घरे। तो कहीं का भैया घरे जाबा? कहें हाँ। कहें चला ठीक है भाई, इतना दिन आए होइगा, अपने महतारी के मयान हा, जा, जौन बतावा तौन तुमका हम दइ दी, जौन चाहे। तो कहें कुछ नहीं, हमका इहे कानी गदही दइ दिया। तो कहीं भैया गदही लेबा तो कानी का लेबा, नीक नीक गदही ले लिया। कहे नाही, हमका इहे कानी वाली गदही दइ दिया। तो भाई उनका कानी वाली गदही दइ देहे सब जने। और वही दिन सब परदेसिये लौट लौट आए। तो कहें माई, माई। कहीं का? कहीं कि अंगना मा कइ के एक ठी ओके बरगदे के मुंगरा बनवावा। तो कहीं अच्छा भाई, बरगदे के डार काट के मुंगरा छोलाए के लइके आए और गदही का घप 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 मारे लागे। तो उ खुर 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 हगे लाग रुपये रुपया। भाई रुपया रुपया हग दिहिस। जो रुपया रुपया हग दिहिस तो वह कहें कि भाई सब उ भवा। तो सबने देखें तो कहें देखा, सबे कहे लागी कहीं कि निउरा के जात इतना कमाए के लाई तो सबने इतना इतना धन्य सा सहा और गया कमाए के लौटिया कुछ नहीं पाया। तो कहीं निउरा से पूछ, तो निउरा का कहें, कहे माई का सब धइ लिया और का गदही के मांस लइके गए, ले बकड़ मांस, ले बकड़ मांस, ले बकड़ मांस कह के वो बेच लइके चला आए। तो वह सबने पूछे, कहें कुछ नहीं भैया, और यही गदहिया के जो पीटिन है तो यही के रुपया मारी हग दिहिस रुपये रुपया। तो कहें कि फिर भाई सबने गए बड़ा बड़ा घोड़ा खरीद खरीद लाए। कहें जो गदही के इतनी रुपया निकरी तो घोड़ा के तो बहुत ज्यादा निकरे। तो कहें कि ठीक है भाई, लाए और पीटत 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 और घोड़ा उहे लीद निकारे और ओकरे बाद में घोड़ा मरि गवा। तो कहें कि का भैया, कैसे एका बेच्या? आ कहें गाँव में धइ लिए लइके जाए, कहे ले घोड़ मांस, ले घोड़ मांस, तो बिक जाए। भाई जौनी मुँह जाए कहें ले घोड़ मांस, तहिन चार गारी दिए और मारे दौरे, कत ससुर घोड़ो के मांस बिकात है। भाई अंत में बहाय बुहुइ के लौट आए, आए करे लागे। तो राजो कहें, रानियो कहीं, कहीं कि तौने भाई देखा वो जानवर आए, ओकरे इतनी बुद्धि रही, तोरे से कोई बुद्धि नहीं ना। यही पे भाई उनके राजपाट लौट गया। समाप्त कहा।